तू बहुत सुंदर लागत हो, तहार सुरतिया ना हमरी निगाह से उतरत नाही। चेहरा क्या देखते हो, दिल में उतर के देखो ना, दिल में उतर के देखो ना। अहि रे मोरी मैया, इ त जवन रास लीला चलत है दादा। मौसम पल में बदल जाएगा, पत्थर दिल भी पिघल जाएगा, मेरी मोहब्बत में इतना असर देखो ना, इतना असर देखो ना। ए मम्मी, ई ते हुआ, अपने दला आवत हिन त, ऐ त दाय दाय त भीत मानत हिन, भीत मांगे वाली हुए। अहि रे मोरी मैया, कौने कोने जाई हम सब, जहाँ जाओ जहाँ, केहू ना केहू पहुँच जाता है। हम कहूँ भी रहित है, काहे तहरे फौज फक्कड़ पहुँच जाते हो हमरे लगे? एकदम से हमरा जिंदगी में सुखवा सनिच्चर बने हुआ, सुखवा सनिच्चर। अरे नाही बहिनी, मौसी कंडा मांगे रही, कौरा तापे का, वो कंडवा लेके जात रहन। अब रास्ता में बाटू तब इहे रहिया जाई थी, तब कहाँ अँखिया में पट्टी बांध ली। बाकी ए बच्ची तू नीक नाई करत हू, मौसी का बहुत बड़ा धोखा दियत हू। ई करमवा तहार लोगवा जनिहे, गाँव जवार देखी त का कही कि कुंवारी बिटिया केहू गैर मर्द के साथे सिवाने मा अकेला है। हाँ, मका तू बहुत लच्चर ना दियो, जानियो कि नाही? पहले अपने गिरबान में झाँक के देख लियो, तू नहीं छुछुआती हो। ये हमार देखिया, वह हमार देखिया, वह बाबू किया, वह साहब किया, बाबू काम दे दियो, बाबू काम दे दियो, तू नहीं छुछुआती हो, हम तो कहूँ नहीं जाई थे छुछुआए। ए बहिनी, हमरे सिरे मजबूरी है, ना काम करे जाब, ना मजूरी करे जाब, हमार लड़के भूखन मर जइहैं। लेकिन जौन तू गलत काम करत हो ना, वैसा हम नाई करी थी। जाइत ही हम मौसी का बताई देब, नाई काल का कुछ ऊंच नीच होई ना, तो जो कहूँ जान पइहैं कि हाँ हम जानत रहन, हमहीं के बोलिहैं कि तू हमें बतायो नाई, तो हम ना अंधेरे में नाई रख सकित है, उनका नमक खाई थी। जाइत ही मौसी से बताई देब कि अपने बहन बिटिया का बरज लियो, नाई तो बहुत गलत करत ही नहीं है। अरे बाप रे बाप, जब बुढ़िया जान पाई तो तांडव करी, हम जेलियो में बंद हुए का पड़ी। अब का करी, हम भाग ली की तो। जाओ तू हमरे मम्मी से कुछ कहो तो जान, रोज आवत हो हमरे घरे, झाड़ू, कटका, बर्तन, कपड़ा लत्ता, गोबर पानी करत हो ना, या काम ना करे देब तुम्हें, हम काम छुड़ाए देब। अपने अम्मी से कह के हम तुम्हें काम से निकलवाए देब। जाओ मांगो खाओ तू, जाओ कहा। तहरा ही घर नाई है बहिनी, तहरा ही घर नाई है, मंगन का सब अंगन है, जानो हम जाइत ही। मौसी, आ मौसी, कहाँ बाटू मौसी? हाँ, हाँ, आवत हई, आवत हई। ले आयो कंडा, बहुत नीक किहो, बड़ा ठंड लागत बा, लाओ ही सुलगाओ, और लकड़ी ले आओ, बारह तापा जाए। अच्छा, ई बताओ, कुल गोबर पाथी व कुल कंडवा उल्ट दिहु है? हाँ मौसी, हम जौन करे क तौन तो हम करते हैं ईमानदारी से सारा काम, बाकी तहार बिटिया जब आती ना, बहुत गलत करत हिन। अच्छा, एक काम करो कि हम बिटिया खत्ती तहरे लान है, तहरहू खत्ती है, लो खाई लो, और चाहे काम कई लो तबे लायक है, बाकी बिटिया उनका नहीं दे लो खाई लिए बेचारिन, भूखान हुई हैं, हम बनाए ना बड़े प्रेम से। आओ। नहीं मौसी, जौले हम कोनो बात तुमसे बताए ना देबे ना, जौन जानी थी, हम कुछ खाए पी नहीं सकता ना। तू इतना अच्छी बाटी हो ना, हमारे इतना ख्याल, हमरे लड़कन के ख्याल करत हो, मजूरी से ज्यादा पैसा देती हो, तो तू हम धोखे में नहीं रख सकी थे, जौन आँखी से देखेन है। मम्मी, हम फुकन्नी खाबे, मम्मी, हम फुकन्नी खाबे। अच्छा, एक काम करो, कपड़ा धरे हन सुबेरवा से बटोरे तुहाँ गोरी थे, आओ कपड़वा छांटा करो, बतुआवा करो, जौन टेमो ना बर्बाद हुए और दू दू काम हुआ करे। अब बताओ मौसी, हम बताई कि ना बताई, हमरे पेटवा में खल्ली बल्ली मची है। छांटो कपड़वा, छांटो, बतावा करो, का कहा चाहती हो? अरे हमार मौसी, वो जो बच्ची है बिटिया तहार, राम जाने हमार मौसी का जाने कौने मर्द के साथ है ना, लल्लो झप्पो करत ही वही सिवनवा में ददाई कंडवा ले आवर हन दिया क्या। हमार तो चुरकिया टन्न होई गया मौसी। हम कहेन इतना नीक तू बाटी हो, इतना बेकार तहार बिटिया निकरी जाती है, का बताई मौसी हो। उन्हें डांटो गासो कोनो मियर का सुधार लियो, नहीं बिगड़ जइहैं। और जो कहूँ भाग भुगाई गई ना, तो राम जाने बहुत बड़ी बदनामी होई मौसी हो। भतार काटव नहीं तो आखिर मा तू चुगली चपाटी करे में नंबर 1 हइये हो। कहीं दिहु चुगली हमरे महतारी से। आज तो तहार हम काम तमाम कई के छोड़ब। जाओ, जाओ तो कहूँ और अंते दुआरी देखो, भीख मांगो। आज हम तहार नौकरी छुड़वाए के रहब। अब तुहैं हम बकसब ना। जौन तू हमरे घर का मलकिन बनी हो, मुड़ी उठा के चली आवत हो, मौसी एका दे दे, मौसी ओका दे दे, मौसी ओका दे दे, जान पता कमा के धरे ही। अब देखा, हमरे महतारी से हमरे ही चुगली लगावत ही, हमरे ही धन खात ही, हमरे महतारी हमरे चुगली। रुक जा, तहार हम बताई थी। तू बतिया कहत हो जवन ठीक कहत हो, लेकिन एक काम करा कि जल्दी जल्दी छाँट लियो कपड़वा, जल्दी जल्दी छाँट लियो, तब बैठ के निश्चिंत बा बतुआवा जाई। अबे देखत हो कपड़ो है, बर्तनो है, अब बहारे का झाड़ू कटका कुल बहुत काम बाटे है, ले ली कइ लियो। जाओ हमार मौसी, तू इतना भोली बाटिउ ना कि तहरे भोलेपन पर हम्मे बहुत दया आवत है, राम जाने काव कही। अच्छा तू धो कपड़वा, हम 1 मिनट में आइत है। काव कही मौसी, तू बहुत भोली हो, बाकी बिटिया तहार वतनै खतरनाक ही, वतनै घातक ही। अरे रे मोरी मैया, ये तारा कुल्ली रुपया कपड़वा में, दादा रे दादा, ये मौसी भुलाए गई निकारे का। अरे वाह मौसी, मौसी, कहाँ चली गई वाह मौसी? अरे हाली से आ मौसी, हाली से। ये हमार मौसी, इतनी बड़ी गलती तू कैसे कर सकत हू, हाँ? कैसे कर सकत हू? मने इतना कुल्ली रुपया छाँटे वाले कपड़ा में धरा जात है कहूँ? ई तो कहो कि ध्यान ना है भैया, कि एक ठो कुल झारत रहना है कि धूर गर्दा जेबी भी में से निकाल ली। मने इतना कुल्ली रुपया दादा, अब भेज दी तो पनिया में गल जात। जाओ हमार मौसी, यह मेर भुलात ही। रुपया पैसा ध्यान से रखा जाता है मौसी, ले जा धई ले का, हाँ नहीं तो। अरे कौनो बात नाहीं है, उ का बताई ना, गन्नवा बिकान ना पर्चिया भजा तो रुपया आवत वही, कहूँ सड़िया में कोनो बांध के धइले ना, भुलाई गएन धरे कहिया। चलो कौनो नाहीं है, बटोर के लाइन कपड़ा धइ देन। त एक काम करो कि तुम्हें पैसा का ज्यादा जरूरत है ना, तो कुल रख लियो, रख लियो कुल। हाँ? ना, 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 हमार मौसी, ए मेर काम नाहीं करी थी दादा। हमें मजूरी मिलत है, मजूरी करी था, हमें उहे बहुत है। अब मजूरी से ज्यादा तू हमरे लड़कन का खाए पिए का दे दिए तू मौसी, हम वही में बहुत खुश रही थे। इतना पैसा हम नाहीं ले सकते नहीं हमार मौसी। ऐसे करे लागा बना कुलवरी ने, तो हमें कहूँ कमो न मिली, कहूँ मजूरियो न मिली हमार मौसी। इतना मेहनत के कमाई हुआ का तू रख लिया, हमरे मेहनत के कमाई तू हमें दिही। बड़ी ईमानदार बने कोशिश करती है हमरे महतारी के निगाह में। एक दिन तो है, एक दिन तो ऐसन का फंसाइब ना, ऐसन फंसाइब कि पक्का चोर डाकू तुम्हें साबित कर दियब हम। जवन हम दुई जने के प्रेम में तू अड़ंगा डारत हो ना, ऐसन अड़ंगा डारत कि तुम्हें कहूँ मजूरी करे के ना मौका मिली। सब जगह ही जाए जाए के हम कुछ ना कुछ चून ताक लगाई दियब। ई ऐसन ही, ई वैसन ही, एका काम न दियो क्यों। अब भूखा न मरबू ना, दर दर भटकबू, तब वही लागे तुम्हें पता चली। इहे बहिनी, हम एका परखे के मारा जान बूझ के रुपवा कपड़वा में रख दिए रहन। बाकी दादा, ई टूट टूट बिखर जाई मेहरारू, बाकी चोरी चपाटी ना करी। बड़ी ईमानदार मेहरारू है। हे भगवान, एकरे साथे कुछ नीक करो दादा, नीक करो, बेचारी पाँच छह बिटियन का पाल पोस पावे। हाँ बहिनी, यह जुग मा इतना ईमानदार कहाँ हुअथिन मनई? आँखी मा का काजर पोंछ लेथिन, इतना चालाक मनई हुअथिन। ये हमार मौसी, वह दिया कैसे सलाह लेती हूँ दादा? एका रुपया लियो, एका रुपया लियो, सिर जाओ दादा। ठीक बाटे, हम ले ली थे रुपया, लेकिन तुमका हम कुछ ज्यादा दे देबे। अपने लड़कन बच्चन कहिया ना कपड़ा लत्ता सियाए दियो आ राशन वासन भराए लियो। जौन मजूरी हम दियब तौन अपन बटोरे रखे रहियो आ पढ़ायो लिखायो। भाई, अब तहरे ईमानदारी पर हम तुम्हें इनाम देवा चाहित हई। ठीक बाटे मौसी, कुछ खुश होई के दे देबो, हम का हम रख लियब, लेकिन हम का नाहीं रख सकते हैं। ले रुपया, हम कपड़ा छाटी, बर्तन माजी, ओकरे बाद में हम जाई घरे। और बिटिया वही स्कूल से आए गए हैं, तन्ने दोनों जनी का उनके लगे कह दी, फिर और जाई दूसरे घरे, हमें काम करे जाए के बाटे। ए मम्मी, अब नाहीं ताब तमतवा, दीदिया तलती लिया तलब तमतवा। हाँ, हाँ, बिटिया ले चला दीदिया खाती। मौसी हो, हमार बिटिया इतना समझदार ही ना कि कोनो चीज रही ना तो चारों पांचों मिला बांट चेट के खाई लेती, झगड़ा लड़ाई क्यों नाहीं करती। बहुत समझदार बिटिया हमारी। हाँ बहिनी, दुख के मारी है ना तो समझी है। और जेका कोनो दुख नाहीं रहत है ना, जे लम्बे दलम्बे खात है, पियत है, हर हर बहावत है, गिरावत है, तेका कौन गम है, कौन मेहनत करके लावे का है। अच्छा चलो कौनो ना, एक काम करती हूँ, जा तू देखती तहार बिटिया आए होती ना, तो ले जा तू समोसा दे दे ना, ई सराय जाई, खराब हो जाई, तो वही लगे तू काम करती हूँ। अरे मौसी बनाए ब्रेड पकौड़ा खाती समोसा। चलो ठीक है, ले जाई थे, दे आई थे, आहे हमार बिटिया खाई ले को लगाई जाए, भूखा नहीं है, तो आई थे हम फट से काम कर जाई थे। खाई लियो, खवाई लियो, आज आखिरी समोसा पकौड़ा, आज के बाद तुम्हें घर का एक बूंद पानी न मिली। ए मम्मी, मारे जुग बिताए दिहियो। कहाँ गा, कहाँ रहन? अपने सहेली के यहाँ गए रहन। पता है, स्कूलिया में हमरे ना नाटक होबे है, नाटक। तो वह नाटक का सब जनी सलाह करत हन कि काव बनबू, कि काव बनबू। तो मम्मी हो, हमें सीता बने का है, हमें गहना चाही, माथे में दिया चाही, आ झुमका चाही, यही जो नकिया से पहिरा जात है, बड़का मड़वरिया नथुनिया चाही, और हार चाही। तो मम्मी रे, ई लागे लाए के हमें दे दे, तो ले चली सहेली के यहाँ कुल बटोर के धरी, वहीं ड्रेस उरेस कुल रखा है, वहीं सीता बन के तो वही लागे जाबे हम मंच पे। देखत हो बहिनी, ये सीता बनी है। काव काव करत ही, ये खुदे नाई जानत ही, तो हम जानित ही, लेकिन करी त का करी? अकेले बाड़ी डूड़ी बाटिन, अब चाप चढ़ाई, त यहर हर भाग बिड़र जइहें, कि तो मर मुराई जइहें। का सोचत ही माई? बोल जल्दी से, देबी कि ना देबी? ठीक है, ठीक है, हम लाइत है निकाल के, झुमकवा लाइत है ऊपर ही रखे हम, और बाद में देबे। जाओ, जाओ माई, हमार झुमका लाओ, तू जतरे भोली हो ना, उतरे हम चालाक आई। हम झुमकवा के हई गायब। आ तहरे जाने विश्वास पात्र बाटी ना, वनही के बैगवा में धई दियन। अब्बै निकरी वनही के बैगवा में से। मजा आई, मजा बहिनी, कहूँ जायो ना, बड़ा मजा आई। अहि रे मोरी मैया, हम तो लुटि गएन दादा, बर्बाद होइ गएन दादा। अरे दादा, अब हम का करी? का भा रे माई, का भा? अरे मोरी बहिनी, वही टीनवा के डिब्बा में काई के वही दसवा पर धरे रहे ना झुमकवा। राम जाने का होइ गए, तो मूस मुसरी उठाए लेगे दादा। हिया डारेन कुल खुट खुट कोना कोना दे, हिया ढूंढारे कि कहूँ भुलाए गए, वो कहूँ रख दे, बाकी कहूँ ना। हमरे पूरा विश्वास बाटे, पूरा याद बाटे कि हम वही दसवा पर धरे ना। ये ना हमार झुमकवा का होइ गए रे मोरी मैया? काव है जाई काव? चीज गहना के वैसे आगे में दासा पर धई दियत बाटे। तू ही एक ठो बाटे भोली भाली, जान चाहे जेकरे पर विश्वास कइ लेत। का जानी कहाँ से एक ठो काम वाली ले आयो है, दया खाए के ओका अपने घर पर रखत हो। बिटिया बेटवा देख के बहुत तारे दया आवत है। गरीब ही तो धन देख के लालच आइ गए उनके। उन्हीं लइका गए नहीं, जेका कमवा पर रखे हो, नौकरवा जेका बनाए हो, उहे लइ गए चट्टिनिया, उहे लइ गए। नाही, नाही, ऐसा नाही हो सकत है। कपड़ा हम धोवे का बटोरे रहन, आ जान बूझ के रुपया रखे रहन कि अगर ईमानदार होई तो हमें रुपया लौटा देई बेचारी, और बेईमान होई तो लुकवाई लेई। अब बताओ, जका चरावे के होती तो रुपया हमें थोड़ी ना दियती, ना दियती रुपया। अब वही नाता हम ओकरे लगा से हटि गए ना कि एकांत पाए के रुपया धई लेई। बाकी देखा, हमें गोहराए के रुपया दिहिस कि मौसी हो, तू रुपया भुलाए गए है कपड़ा में। ऐसा नाहीं हो सकत, वो कौनो चीज नाहीं छीन सकत, बहुत ईमानदार ही। ओका हम शुरुए में परखेन है, तब्बे कामे पर रखेन है, जाने? तब सारा घर के ओका जिम्मेदारी देहन कि बहिनी चाहे जवन काम करो, उ नाहीं चोर हो सकत। ना, ना, उ चोर नाहीं हो सकत। ठीक है, इहे भोलापन तहार है ना, कहियो तहार गटई काट ली, गटई काट ली, बस तू जाबू सजाए। कहियो रंगे हाथे पकड़ी जाई जबू, तब्बे तुहे विश्वास होई। चराइस त झुमका उहे चराइस ही। अच्छा ए मौसी, हम सारा काम काज कई दिहन है, अब हम जाइत है घर का, लड़की हमारे गोरत है मौसी, भुखान होई है। का भा हो मौसी, बहुत परेशान देखात हो। मुँह पर राम, बगल में छुरी, एत्ते आओ काटी मूड़ी। हमरे मम्मी का झुमकवा चराइ लिहू, बैग में धरे ले जात हू सरकी। आ कहा तू काहे परेशान हो? झुमका हेरत बाटी, हमें जरूरत रहा, वो तू चराए जात बाटी हो। अरे नाहीं, नाहीं मौसी, जौन कहा तौन हम किरिया कसम खाइ ली। हम गरीब जरूर है, बाकी चोर नाहीं है मौसी। हम मेहनत मजूरी कइके लड़कन का खवाई थी। हम चोराए के कौनो चीज कहूँ से नाहीं ले जाते मौसी। आखिर तू ही बताओ, कौनो चीज हम कहियो चराएन? हमार मौसी, तू बोलतू काहे नाहीं? का बोली है मौसी? संध्या सदन की जात रही, कहो रही हम हमरे दुनो जनी मिल गए, त रुकियो गई, नाहीं लेके बैग सरक लेतू, बैगवा में का रखे हो? उतारो, उतारो बैग देखाओ, हेला तहार नंगा झोरी लेई हम। अरे नाहीं, नाहीं बहिनी, हम बैगवा में कुछ भी नाहीं रखे हैं। मौसी दे रही, चार ठो आलू है, गोभी है, टमाटर है, कहीं ना कि एक दो जन का सब्जी बनाइ लियो, टमाटर गला जा रहा था, खराब हो जात। बहिनी लड़की हमरे चटनी पटनी बना के खाइ ली है, भात वात बनाइ लेबे, ये कुल खाए पे वाला मौसी दी है। अरे हमार कुछ भी नाहीं है बच्ची, कुछ भी नाहीं है। कहा मानो हमार टाइम खोटी न करो, हम जाए दे, हमार लड़के बच्चे भूखान है, देर हुआ है। देखियो मम्मी, देखियो, केतना भोली, केतना सीधी बाटिन, बताओ, आपन झोरा देखावे में घबरातिन। जब चोराइन, तब तो झोरवा नाहीं देखावत हिन। अरे बहिनी, अइसन त कछु नाहीं है, हम तो नाहीं कह सकित कि ये चोर बाटिन, लेकिन हे बहिनी, तू नाहीं चोराए हो तो झोरवा देखाई दे का विश्वास होइ जाए। हमें तो पता है तू बहुत नीक हो, बहुत ईमानदार हो, अइसन नाहीं हो सकत, तू कुछ भी नाहीं छीन सकती हो, तू बहुत नीक हो, झोरवा देखाई दे, एका हमरे पगलिया का विश्वास होइ जाए कि हाँ तू नीक है। ठीक है मौसी, जा हमरे कर नाहीं है तो हमरे डर का जवन है, ले देख ले जरा, हम खाली सीधा पिसान रखे आई साग सब्जी। बड़की ईमानदार बनत रही ना, अब आई मजा। ए बहिनी, हमहीं लाइके एकरे झरवा में झुमकवा लुकवाए देन, हमें पता रहा झरवा लेके जाई। अब्बे निकालित है, अब्बे एका चोर साबित करित है, एका घर से ओका में से निकलवाई दीत है। यहाँ देखा, यहाँ देखा, चट्टिनिया तहरे बैगवा में से निकरा, हमरे अम्मा के झुमकवा कि नाहीं निकरा? चट्टिनिया, चट्टिनिया, चट्टिनिया। अरे मोरी मैया, अरे दादा, ई कहाँ से आइगा दादा, ई हमरे बैगवा में? हमें कुछ नहीं पता है, कुछ नहीं पता है, या बहिनी, कुछ नहीं पता है। ये हमार मौसी, हमें माफ कर दिया, लेकिन हम कौनो गलती नहीं किए, हमरे बैगवा में का जाने कहाँ से आइ गए। मौसी, हम आज हम तेरे घर हम नहीं हलन है। हम का करी मौसी, हमसे हमार काम न छुड़ाए, मजूरी न छुड़ाए, ना लड़के हमारे भूखन मर जाइए मौसी, तोहार गोड़वा धइली है मौसी। ये हमार महतारी, जो तू हमार महतारी हुआ ना, तो हमार कहा मानो कि एका काम से निकाल दो। मजूरी ना धतूरी दियो एका। जो कलकलाई ना पेटवा एकर, तो एकरे हुआ से ठिकाने आई कि केहू के चोरी चपाटी नाहीं करे के चाही। बताओ ले हाल, इतना महंगा झुमका देखी है ये नहीं जिंदगी में कभो, देख ली तो लालच लाग गए। देखा माई, ई के झोरा में से निकरा है ना, तो यह चट्टिन तो ही। हे बहिनी, एतना विश्वास हम तोहरे पे केहे रहन ना कि काव कही, खुद से ज्यादा भरोसा करत रहन, लेकिन तू हमार भरोसा तोड़ दियो। तुहे चाह रहा रुपया पैसा जौन कुल हम दियत रहन, मदद करत रहन, साग सब्जी सीधा पानी सब कुछ दियत रहन, आपन धोती कपड़ा तुहे दई दिहन, लेकिन हम मेहमेर तुहे नाहीं जानत रहन। तोहरे पर से तो हमार विश्वास उठ गए। अब हमार जीव नाहीं कहत कि तुहे काम पर रख ली हम। एक काम करो कि आज के बाद तू हमरे घरे देखी ना पड़ियो। हमार काम होई और चाहे बिलाई, हम कह पाइब तो करब, ना कह पाइब तो ना करब, लेकिन तू देख ना पड़ियो दादा। ना जाने बचा कुछा बाटे ना सर सामान हमरे, कुल तू सफा कइ देबो, हम तो तू कंगाल कइ देबो, तू आज से आयु ना।